छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। इस मेले में गणपति जी आए, संग में रिद्धि सिद्धि को लाए। इस मेले में गणपति जी आए, संग में रिद्धि सिद्धि को लाए। देखो कोई ना आया अकेला, आया सावन का पावन मेला। देखो कोई ना आया अकेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। हो इस मेले में ब्रह्मा जी आए, संग में अपने ब्राह्मणी को लाए। हो इस मेले में ब्रह्मा जी आए, संग में अपने ब्राह्मणी को लाए। देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। देखो कोई न आया अकेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया सावन का पावन मेला। चला हमार बड़की जिज्जी मंदिरिया पे जल्दी दादा, पूजा उजा कइ के अबहिन घर में खाना पीना बनावा खाना। जिज्जी चला हो, जलवा चढ़ाई शंकर भगवान का, आज सोमवार हुआ है। हाँ हमारे जिज्जी चला दादा, नाहीं तो कहूँ बूढ़ा आ जइहैं ना तो जाने भगवान जाए नाहीं दी पूजवा करे। बुढ़िया बहुत अड़गम में बोलेली, हमरे बड़ा पितिकोप चढ़त है ओकर बोलिया सुन के। तो जिज्जी हो ओकरे आज पहले चला हमारे जिज्जी, कौनो या पूजा में विघ्न उघ्न ना डलवाओ हमारे जिज्जी। चला गाना बजाना तो शंकर जी के स्थान पर हो सकत है ना जिज्जी। हाँ हमारे जिज्जी, वहाँ झूम के झूम के नाच गावा जाए जिज्जी हो, तब ना टेंशन रही। बस बस एक बार घर से निकल जा हमारे जिज्जी, तो जान लो जीव स्वतंत्र हो जाई। चल ठीक है दादा, हैं, और तो हम बकवास करत है, चल फटाफट। छोड़ो छोड़ो बुढ़ियन के झमेला, आया सावन का पावन मेला। हाँ? का कहत है रे लोला लाल का नानी, बहुत जोर, बहुत जोर जबान बढ़ गया बाटे, हैं? अरे तो बहुत, बहुत मन बढ़ गया है, हैं? रहि जा, कहाँ जात है, कहाँ जात है? तीन दिन इतना सवर के है, अब हाथ में थरिया लइके है, कहाँ जात है यू? देखो बड़की जिज्जी, हम तुमसे कहत रहे कि बूढ़ा के आवे से पहले निकल चला, हैं? बूढ़ा अइहैं तो एक एक बात बोलिहैं दादा कि करेजा फाट जाई, हैं? एक तो आज सावन के सोमवार हो तीसरा है, अब बूढ़ा बूढ़ा और कुलच्छित करत है, हाँ। कहत है बूढ़ा चली जाओ यहाँ से, हाँ, हमरे सबके जाए दे पूजा करे, ठीक है? जात है शंकर भगवान के पूजा करे, अब बूढ़ा हो बीचे उचे में पड़ी ना, नाहीं तो भसम कइ दे भसम। का कहत है रे करियठी, हाँ, घुघटारी, बता, बता, घुघटारी, भतार काटो नहीं के मने हो, देखा दादा, घर में, घर में शंकर जी के बैठाए हैं, यहाँ नाई पूजा पाठ होई। अरे चाहे जहाँ मन से जेकरी नाव लइके ना शंकर जी पाए जइहैं, लेकिन तोहरे सब खाली दीदा दीदा छौके जाते और कुछ नहीं, ठीक है? कहूँ ना जाए बाटे हमरे पूजा पाठ करे, हाँ, घर में भगवान है, घर में पूजा पाठ करो, ठीक है? और सूर्य देवता की एक लोटा पानी दे दो, ठीक है? ज्यादा ज्यादा ताम झाम करे जरूरत नहीं है। मने हो देखा दादा, आज घर में पकवान बनावे के बाटे, उ कुल नाई सूझत बाटे, हैं? कि ला बनाई ली जल्दी से, भूख लाग बाटे बुढ़िया के कि नाई, मने बूढ़ पुरनिया होइ गए दादा। और सासू अम्मा एक बात कही, चुपचाप मार के जाए दियो, नहीं तो राम जाने होइ जाए बहुत बड़ा कांड। अब आज हो सोमवार, शंकर जी के दिन हो, एक तो लाग बाटे सावन, तो बूढ़ा हो हमरे सबके भलाई, तोहरो भलाई हम बाटे ना कि हमरे सब अपन जबान सही करे, तू अपन हाथ गोड़ बूढ़ा सही चला। ना तब तनको भर हाथ गोड़ हमरे सबके उठ जाई ना, तोहरा कंग बची नाई बूढ़ा। तो सराफत से ना बूढ़ा चुपचाप मार के चली जाए। और हमरे सब पूजा के क्या बा 15 मिनट में आवत है, कुल चीज बनाए, जितना खा पाऊ खाई लिहो, गठियाई लिहो 2-3 दिन खरता, ठीक है बूढ़ा। लेकिन ये बीच में बोला ना करा बूढ़ा, जाए दो, जाए दो बूढ़ा हो। अरे हो देखा हो लोला लाल का माई का है, जुल्फहियो का गोरहर का केतना इनका जबान चलत है दादा। ये दुनू जनी, दुनू बहुत तरतरात हैं हमसे, हैं? रह जावा तोहरे सबका भतार के लगे फोन करी तब बताई थे कि मने हो देखा दादा सास से कौनो कदर ना रह जाए, हैं? रह जाओ। अब बूढ़ा हो ज्यादा बोला ना, ठीक है, तोहन कहत हैं जा चुपचाप मार के बैठा, हमरे सब पूजा करके झट से अउते है। अब बनाए दी और खाए वाली तब तक जा नहाए धोए ले बूढ़ा हो, जा, जा बूढ़ा सही सलामत हो जा, अपन मूड़ ठीक कर लेना बूढ़ा जा। हो देखा इनका, इनका तीनों जन के लोला लाल का नानी लोग हम्मे सिखाइए हैं, हमार माई बनी है, हमार सास बनी, हमार अजैयर सास बनी है, हमार फुफोइयर सास बनी है, हैं? मने हो देखा दादा, करत करत हमारी जिंदगी बीत गए है, इतना जिंदगी बीत गए, अपने सास के कब्बो कब्बो जबान नाई लड़ाए ना, अइया लोला लाल के नानी लोग हमसे बाजत है तुर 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 तुर। बूढ़ा हो, तोहार गोड़ धरत हई, बूढ़ा हो, जाए दे बूढ़ा। मने सावन के तीसरा सोमवार हो, जाए दे बूढ़ा। काहे काहे बिधुन डालत हो मने दादा, हमरे सब का रोज रोज कहूँ जाइला? बूढ़ा हो, सावन लाग बारे, सावनवा के दिना पूजवा कइ लेवे देते बूढ़ा, बहरवा जाए के शंकर जी के स्थानवा पे। काहे काहे जिए नाई देवे बूढ़ा, का चाहत हो मर जाई? अच्छा तोहरा ला आखिरी इच्छा पूर किया जाए, मना जाए शंकर जी के स्थान के हम लाई चला। का करे बूढ़ा, काहे इतना छेड़त है? हट जा बूढ़ा हो, नहीं तो राम जाने हमार मुँह से जद्दे बद निकल जाई, फिर ना कहियो कि हमार पतोहिया हमसे ऐसे बाजत रही, कहत रही, ठीक है? फिर पतोहन के गलती ना दियो। पहले अपने अपने झाँक ले कि हम कवन मेर अपने पतोहन के ताड़ना दियत हई। अरे बूढ़ा, तोहार पतुआ है भाई, तोहार दुश्मन नाई है बूढ़ा, तोहरे घर बहोरत है, सहेजत है, ठीक बाटे बूढ़ा, फूकत तापत नाई है। कहत हई ना एक बार, नाई जाए क बा त नाई जाए क बाटे, ठीक बा? हाँ, पूजा पाठ चाहे करा चाहे ना, चुपचाप मार के जा, खाना बना, घर पूजा करा। मने हो देखा दादा, घर में मंदिर बनवाए थे आई है, तो घर में पूजा पाठ नाई करिए। अरे घूमे घूमे मारे दुई झोंक बतुआ के मारे बाहरे जाइए पूजा करे हैं। चल जल्दी अंदर।